ए चाचा, एक ठे लिप लाप गुटखा दे तो। लीप लाप गुटखा तो यहाँ न मिल पाई भैया। तब का करे दुकान खोल लिया जब ना रखे है तो? ई छोट मोट दुकान है भैया, छोटा मोटा गुटखा यहाँ चलाला, लीप लाप इतना महंग हो, के खाई है? एक ठे जौन तोहरे पास होता था हमें। ठीक हो। कै रुपया क हो? 5 रुपया साहब। ठीक। कहो साहब, का करेला तू? अरे हम लोन देला, बैंक मैनेजर हई। अरे राम राम, पूरी अटैचिया पैसा से भरल हो। हाँ चाचा, तोहूँ के अगर दुकान अपन बढ़ावे को तो लोन ले ले ने। हम्मे के लोन देई साहब? अरे हम तोहें लोन दे देब, और के देई? देबे लोन हम्मे? हाँ, तुरंत दे देब। कितना देबे साहेब? तोहरे यहाँ दुकानी 2 लाख रुपया मिल जाई। 2 लाख? हाँ, हर महीना 30,000 रुपया तोहें जमा करे के होई। अरे साहब, हम जमा करत रहब, दे देते त हमहू अपन दुकान बढ़ाए लेत, हमरो लड़िका जी जातेन। अगर एको महीना ना जमा कर पाए, तोहार दुकान कब्जा हो जाई। अरे हर महीना हम जमा करब, जब आप लोन देते त हम जमा काहे ना करब? ले आई, तू साइन करा पे ले ला पैसा तुरंत। लावा, जहाँ जहाँ कहा साइन कर देब हम। ले साहब, साइन कर दे। ठीक है, एमे पूरा 2 लाख रुपया हो, रख ला, अपन दुकान सजाए ला, हर महीना के 1 तारीख के हम किस्त लेवे आइब। ठीक हो साहब, आया। का हो चाचा? का भैया? एक हम कंपनी खोले ही, इंटरनेशनल कंपनी बा, ओमे पैसा इन्वेस्ट करे चाहत है यार? नहीं भैया, हमरे कहाँ पैसा बा, ओमन इन्वेस्ट करी हम। ठीक बा चाचा। हे भैया, तोहे हम कब्बे से खोजत रहे, 1 लाख रुपया हमार और इन्वेस्टमेंट कर दा। को भैया, बहिन तू 3 लाख रुपया त करे रहा। को भैया, 3,60,000 मिलत रहा, 1 लाख और बढ़ा देती, अब 80,000 मिली ना हमें। सही कहत है भैया। को हे भैया, ई का इन्वेस्ट करत है यार? चाचा, जैसे देखा, इन 3 लाख रुपया पहले जमा कर रहे हैं। हाँ। 1 लाख रुपया बहुत दे देन, इनकर होइए 4 लाख रुपया। 4 लाख रुपया इनकर एक जगह ही रखल बा, जब तक जीहें तब तक इन्हें 80,000 रुपया महीना मिली, ओकरे बाद जब इन मरिहें 4 लाख रुपया इनके लड़का के मिली आई। हे भैया, 2 लाख हमरो इन्वेस्ट कर देते वही में। तुम्हें चाचा 40,000 रुपया महीना मिली। 40,000? हाँ, अगले महीना से तुम्हें मिले स्टार्ट हो जाई। ठीक भैया, कह दे। लावा दा पैसा। ले भैया। कितना हो? 2 लाख। 2 लाख, अटैची बंद कर, लावा दा। पैसा मिले लागी ने? अगले महीना चाचा तुम्हें 40,000 रुपया हर महीना मिली। बहुत बढ़िया भैया, 30,000 उन्हें दे देब, जैसे लोनवा ले है, तब वो हमार 10,000 रुपया बची। लोन ले ले, काम हमार होइए। चाचा, तनी एक नमकीन खियावा। ले भैया, तू तो भैया अपन 4-5 लाख रुपया इन्वेस्ट करे रहा, 2 लाख हमहू अपन इन्वेस्ट कर दे है अब। चाचा, हम 1 रुपया कत्तो इन्वेस्ट ना करे बाटी। को भैया, काहे झूठ बोलत है? हमरे समझ में तो 1 लाख रुपया और आज करा है। अरे चाचा, हम आवत रहे रस्ता में, हमसे उ मनैया मिलल, कहे है 1 लाख रुपया पकड़ा, हम दुकनिया पे चलत है, जैसे इसे कहा वैसे वैसे तू कह दिया, तो मैं 50 रुपया दे देब, वो हमें 50 रुपया दे और हमें कोनो मतलब ना बा। 50 रुपया दे, कोनो मतलब ना बा? नहीं। पैसा वैसा ना इन्वेस्ट करे है यार? नहीं, हमरे पैसवा में कहाँ हम इन्वेस्ट करब? अरे भैया, हम 2 लाख रुपया लोन लेके दे के हर गए, सरवा बतावा, लोनवा वाला आई, हमार दुकनियो बंद कराए देई। ओकर तू जिम्मेदार है, हम ना बाटी। हे भैया, आवत जा हो, जेके दाढ़ी बनवावे को, बार कटवावे को, आइ कटवाए ले जा, नहीं 2 दिन बाद सावन लग जाई, हम कैंची अस्तूरा छुअब उअब ना। देख ले भैया, जो बीचे में के रज्जा निकारी, वही पूरी गोली हो जाई। कुल ठीक बा, खाली तू बेईमानी मत करे। ठीक हो। हे लड़िको। का? तोन्ने दाढ़ी बार बनवावे को बनवाए ला। मतलब चूतिया है का? हमने लवंडा आई, बुढ़ाए ना गई, जौन दाढ़ी बार चली बनवाए ले। आज ना बनवइबा, 2 दिन बाद सावन लग जाई, फिर एक महीना हम कैंची अस्तूरा छुअब ना, फिर दाढ़ी बार तो लोग हम बनाइब ना। तू छुआ चाहे जिन छुआ, हमने जरूरत ना बा, हमने बड़ा बड़ा बार रखाइब, हमने हीरो बनब, ठीक ने? तो जा बना तब ही हीरो। चला हो, लावा तो गोली। ए मेलू चाचा। का भैया? कहाँ जात है? पहले दाढ़ी बार बनवाए ला, 2 दिन बाद सावन लग जाई, सावन में हम दाढ़ी बार बनाइब ना। बहुत सही कहत है भैया, हम तो दढ़िया बड़वा बनवाइबे करब, रुका रहा, हम अपने लड़को के लिया आई, उहू बनाए दे। तोहार लड़कवा वही गोली खेलत, ओके सारे हम कहे, "आ तोर दाढ़ी बार बनाए दे।" सरवा कहा तो हम बड़ा बड़ा बार रख के हीरो बनब। ओ ना, हीरो हम बनवावत है भैया, रुका बोला के लावत है, तू भैया हमार साइकिलिया पकड़ा। ठीक हो, लिया के आवा जल्दी तो बनाइ दी। तुरंत लिया के आवत है सारे के। 1 घंटा सारे त नचावत है, गोलियों आगे बा चलबे। चला थई का चिल्लात है। करे सारे, ये त गोली खेलत है ना, वही कहीं जात रहन, कहत रहन सावन लग जाई, बार बनवाए ला, कहत है बड़ा बड़ा बार रख के हीरो बनब। हे बाबू, रखावे जा बरवा। चल सर, चल, चल, ना जाब। यही लागे, चला सरऊ, हम तोहार बार छोलाई पूरा। हम ना बार कटाई। कैसे ना कटाई बे? हम ना कटाई। अरे तू चल बे कि कैसे ना कटाई बे? हम नाऊ रोक के आए। उठ, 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 ले लाते से मार दे, उठ। चल सारी, चल। ले भैया, एकर सारे बार छोल दे। हे बाबू, बरवा छोलावा मत, कटवा दे। नहीं, हम छोलाई तोहार सरऊ। नहीं बाबू, बहुत मेहनत से हम इतना बड़ा करे बाटी। को भैया, कटावे के रुपया ले ले। चाचा, कटावे के 50 रुपया और छोले के 3 रुपया। तब छोल दे एकर सारे के। हे बाबू, तोहार गोड़ रखती, चाहे जैसे काम वैसे कटा ले, छोलवावा मत बाबू। हे भैया, अच्छा काट दे एकर सारे के बरवा। ठीक, काट देती चाचा। तनी निक के काटे भैया एकर बरवा। अरे चाचा, निके काटो, तू घबरा मत। ए भैया, बढ़िया से काटे एकर बरवा। चाचा, बढ़िया काटत है, काहे चिंता करते हैं तू? ले चाचा, तोहरे लड़के के बार काट के कंप्लीट कर दे। अरे मर्दवा, ई कौन कंप्लीट कर दे? हमारा एकदम से चाहे चुआ काट के ओकर मुँहे बिगाड़ दे है। अरे चाचा, नया फैशन होई। ई कवन फैशन है? काम करा, तू छोल दे ही लागी। एक दाँय कटवाए अभी तो छोल दे। हाँ, छोला। ठीक, हम छोल देते, हमें का? छोला हाली से। ले चाचा, तोहरे लड़का के बार काटे रहे, 50 रुपया ओकर, बार छोल दे, 3 रुपया एकर, कुल 3 रुपया दे दे। पागल है का? बरवा छोलान देखा तो हम 3 रुपया देब खाली, तोहे बार छोलाई। अरे चाचा, बरवा कटले रहे कर। काटे रहे तो से का मतलब? ये समय छोला नहीं दिखात बा? हला ला, ई पकड़ा अपन। तो हमार टाइम ये जाकर खराब करे है। चले। उस्ताद, आज एक्के साथे भीख ना माँगी आई। काहे हो? जौने घरे हम लोग चली ला, दून जनी भीख माँगे, एक जनी क भीख मिलत है, एक जनी क मिलबे ना करत। ई तो बात सही कहत है यार। तू अलग गाँव में जा, हम अलग गाँव में जा, बढ़िया भीख मिल जाई और अच्छी कमाई हो जाई। सही कहत है। को उस्ताद? हाँ? ई कैसन डायरी गिरी हो? डायरी गिरी हो? हाँ। अरे यार, जादुई किताब लिखल बा पे। जादुई किताब लिखा हो? हाँ। अरे उस्ताद, जल्दी से खोला, के शायद में कुछ होए। अच्छा, ठीक हो। एक पेज आगे खोलो, तुम हीरो बन जाओगे। अरे उस्ताद, जल्दी से खोला। अरे उस्ताद, ई तो हमने सही में हीरो बन गए। अरे यार, कोट, पैंट, चश्मा। ये उस्ताद, देखा और का लिखा हो? हाँ, देखा, देखा, देख। एक कदम आगे बढ़ाओ, सीधे स्वर्ग में पहुंच जाओ। तुरंते बढ़ावा उस्ताद। अरे उस्ताद, ई तो हमने सही में स्वर्ग में आ गए। देखा कितना बढ़िया महल बना हो। हाँ यार। अरे उस्ताद, और पढ़ा, देखा का लिखा हो। एक मिनट। एक कदम और आगे बढ़ाओ, सीधे अप्सरा पाओ। अरे उस्ताद, तुरंते बढ़ावा। अरे उस्ताद, अब की हमने गलत जगह आई है, ये भाग चला। अब कहाँ भाग के जाबे? चला अंदर। अंदर? नरक लोक के महाराज की जय हो। पृथ्वी से दुई मानव आ गए हैं। अरे यार, तोहे हम स्वर्ग लोक के जादुई किताब देहे रहे, कैसे पृथ्वी दुई मानव लेके आई है? महाराज, गलती से स्वर्ग लोक के जादुई किताब हम ना रख पाए, नरक लोक की किताब रख के चला लाए। ले चला, इन्हें फ्राई करा, खा जाए। आज तो आनंद आ जाई। ले चल। चाचा, हम तोहे बहुत बढ़िया दवाई देहे बाटी, अगर आराम होए के होई तो 1 घंटा के अंदर आराम हो जाई, नहीं तू बचबे ना अब। बचब ना है हम? हाँ चाचा, हमरे हाथे में जितना रहा उतना हम कर चुकल हई। को डॉक्टर साहब, ऐसन का होई हमरे जौन हम बचब ना है? का चाचा, कैसे है तबीयत? कहाँ तबीयत ठीक हो सोनू, देखत है डॉक्टर कहत है, इतनी बढ़िया दवाई तोहे दे आई चाचा, अगर ठीक होए के होबे तो 1 घंटा में ठीक हो जाबे, नहीं तू फिर मर जाबे। मर जाबे? अरे देखत है भैया, ये डॉक्टर कहत है सोनू। का भया डॉक्टर साहब चाचा के? चाचा, पूरी नसिया धीरे धीरे ब्लॉक होत बाटे। अरे। का हो चाचा, कैसे बा तबीयत? तबीयत ठीक ना हो झिंगन। अब भैया 1 घंटा के मेहमान है, अगर आराम होई तो होई जाई, नहीं फिर मर जाब, डॉक्टर कहत है। चला ठीक बा चाचा, अगर आराम हो जाई ठीक बा, नहीं 13 दिन बाद तेरहिया होबे करी। अरे सारे कुत्ता, हम जान से जात है, तोहे तेरहिया सूझल सरऊ। अरे चाचा, अपने गाँव तेरही पड़े बहुत दिन होई बा ना। तोन्ने सारे बहुत मलिच्छा है भैया, जा मर जा तो तेरही खाए ले जाया। डॉक्टर साहब अपने हिसाब से देख ले, हाँ? ठीक बा, ठीक। अरे सारे। बाऊ, ए बाऊ, बाऊ हो, बाऊ, ए बाऊ। अरे राम रे राम, बाऊ का होइए? पहले जाई डॉक्टर बुला के लेकर आई। ए डॉक्टर साहब। का भैया? तनी जल्दी चला, हमरे बाऊ दवाई दे दे। तोहरे बाऊ दवाई दे दे? हाँ। हमरे पास टाइम ना भैया, भाई सवेरे सवेरे चलते अपन दुकान खोलब, तोहरे बाऊ दवाई देवे जाओ। अरे हमरे बाऊ बहुत तबीयत खराब, एकदम कुछ बोलते ना, एकदम सन्न मन हो गए हैं। सन्न मन हो गए हैं ना? हाँ। अरे यार, हम जाते दुकान लेकर आवा। अरे डॉक्टर साहब, देख ले, तो मर जाइए, बड़ी दिक्कत हो जाई। चला अच्छा। देख ले डॉक्टर साहब, ये हमार बाऊ एकदम सूता पड़ा है, न कुछ बोलत है, न डोलत है। रुका, हम देख लेते हैं। भैया, हाथ जोड़त ही, हमें बलावे तो बहुत लेट कर दे, तोहार बाऊ खत्म हो गए। खत्म हो गए? ले जा, इनकर अंतिम संस्कार करा, और का करबे? के खत्म हो गयो? अरे चाचा, तू जियत है? को मर्दवा, डॉक्टर चूतिया है का? हमें कहत है खत्म हो गए। अरे हम योगा करत रहे, निद्रासन में रहे। कौन डॉक्टरी तू करबे? तू सरऊ कब्बे समझ झोरत है, हम निद्रासन में रहे, साले योगा करत रहे। ये मर्दवा निद्रासा और मर्रासन तोहार एक्के तार हो। ए मर्दवा, तू कौन डॉक्टरी करबे? हमरे ना समझ में, पगला सारा के तोहे बुलाए ला, ई सारा जिंदा मनई के मरा बता देत बा। ए चिंटू के माई, कहो। हमें ड्यूटी पे जाए के लेट होत हो, हम चलती वर्दी पहिरे, फट से हमार जूता साफ करके लेके आओ। ठीक है। ला, पहन ला। दे दे, ही पहनत है हम। कुछ याद है? का, बतावा? अरे, 2 दिन बाद दीपावली है। हाँ, 2 दिन बाद दीपावली तो है। हाँ, तो पैसा वैसा दे के जा, बाजारे जाब। पैसा वैसा दे के जाई? और तब का? का रे चिंटुआ के माई, देखत ही हमार हाथ इतना टाइट हो भाई, हमार तनख्वाह आई 1 तारीख के अगले महीना में, कहाँ तोके हम पैसा देई? तोहार हर तिउहरवे के हाथ टाइट रहाला। तब का करी, बतावा अब? पैसा वैसा दे के जा, नहीं तो पैसा ना देबा, तू जाबा ड्यूटी पे, हम चलिए अपने मायके। अरे ऐसा मत करा। अरे नहीं, हम ना जाए, हमको पैसा दे। रुका, अच्छा पर जाते ड्यूटी पर से देखा थी कत्तो पैसा के व्यवस्था हम करत है। ठीक हो, लेकिन जल्दी करके बताए दे हमें। ठीक बा। साला दीपावली कपारे पाई हो, सब छुट्टी पे जात हो घरे, हम सारा घरो ना जात है, मेहरारू ऊपर से तांडव करत हो। अगर हमें पैसा ना देबे बाजार करे, हम चली जाब अपने मायके, हमार साला एकदम जिंदगी खराब होइ जाओ। कैसे हम ड्यूटी कर रही, हम ही जानत है। साला एको गाड़ियो ना आवत है कि चालान काट के कुछ पैसा निकाल ली, मेहरारू बाजार करा दी। अरे, ए, रोक, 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 रोक। का साहब? हेलमेट ना लगाया बाबू? नहीं साहब, हेलमेट तो ना लगाए बाटी। गाड़ी कागज ले आया? ना साहब, कागज ना लाए लई। नहीं, तू हेलमेट लगाया है ना, गाड़ी कागज ले आया, तोहार 10,000 चालान कटी। साहब, हमरे पास पैसा एक्को रुपया ना बाटे, हमरे पास खाली हइये एक ठे विदेशी नोट बाटे। देखी विदेशी नोट, जो अच्छा निकल, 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 जो भाग। साला विदेशी नोट मिलल हो तो एक नोट के कीमत कम से कम 25-30 हजार तो होबे करी। हमरे मेहरारू बाजार बढ़िया से हो जाई, हमार मेहरारू अब मायके ना जाई, सबसे बढ़िया भेल अब। अरे दरोगा साहब, जय हिंद साहब। जय हिंद, जय हिंद। ई बतावा, एहर से एको चोर गया है? नहीं साहब, एको चोर ना गए एहर से। देखा, एक चोर हम बैठाए है, एकर साथी विदेशी रुपया लेके भागल है। विदेशी रुपया? हाँ, विदेशी नोट लेके भागल है। नहीं साहब, आगे चोर तो एको ना गए हैं, एक ठे हम विदेशी नोट पाए हैं। देख रहे, उहै विदेशी नोटिया हो, जौन तोर दोस्तवा चोरिया कइके लेके भागा रहा। साहब, नोटिया छोड़ा है, नहीं हमार दोस्तवा हैं। अरे, हम तोहर कब दोस्त बनल है? सब बना के दिखाओ। अरे साहब, हम मानत है कि हम फर्जी पुलिस वाला है, फर्जी चेकिंग लगा है, लेकिन हम चोर ना है साहब। अपने मेहरारू की वजह से हम मजबूर है, ओके पैसा चाहता दिवाली बाजार करे बदे, हमरे पास पैसा ना रहा, ई बदे हम ये चेकिंग लगा रहे, हम चोर ना है साहब। बैठ साले पीछे, बैठ, बैठ साले। साला तोहे फर्जी पुलिस बने के चक्कर में तोहे हम भेजब 5 साल जेल। अरे साले, हम तोर कब दोस्त बनल है? और के दोस्त हमार हो? बाबू मर्दवा ई चार छठ बकरी खरीद के हमरे जीव कबाहत पाल दे हैं। ए सोनू। का चाचा? भैया, हम अपने बिटिया के बियाह धई दे है, तनी हमें कौनो बढ़िया टेंट, बावर्ची और कुल व्यवस्था करा देते भैया, अकेले बहुत परेशान है। कौने महीना में रखे है बियाहवा? यह अगले महीनवा में। अच्छा, अगले महीना में रखे है? हाँ। हम सोचे कहीं 2 महीना बाद में रखे हो, 2 महीना बाद हमरे घर बियाह बा ने। नहीं भैया, अगले महीनवा हमरे बिटिया के बियाहवा हो। तब एक काम करा। का करी? जहाँ से हम टेंट हाउसवा करे है, वहीं तोहू कह दे, खाली पैसा ज्यादा लगी, लेकिन व्यवस्था एक नंबर के रही। एक्का हमरे बिटिया भैया, पैसा चाहे जितना लागी, लेकिन व्यवस्था एक नंबर के रही चाही टेंट वाले के। तब चला, जहाँ से हम करे, वह वाला टेंटवा कह दे तू। चला, करवा दे। चला। भैया नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। अगले महीना में चाचा के लड़की के बियाह है, वहीं भैया टेंट हाउस कुल सामान लिखावे के रहा। बतावा। 1000 खटिया लिख दा। 1000 खटिया, कितना बराती अइहैं? 12-13 हजार अइहैं भैया बराती। बैठे दादा कुर्सी पे, हम भुइयां बैठ के लिख ले। 1000 खटिया। 5000 वीआईपी कुर्सी। 5000 वीआईपी कुर्सी। और 100 ठे बड़का टब, 100 ठे छोटका टब, और 75 ठे कराही, और ई जग मग जितना कलछुल पलछुल हो, ई कुल आपन वही हिसाब सेट में लिख लिहा। अब बियाहे के दिने सबेरे एकदम कुल सामान पहुँच जाए के भैया। ओ भैया, इतना समनवा तो हमरे पास ना बा, बगल में एक ठे टेंट हाउस हो, ओसी बतियाए लेई। चाहे भैया इनसे बतियावा, चाहे उनसे बतियावा, इससे हमार मतलब ना हो। हमरे लड़की के बियाहे के दिने हमरे दुआरे बढ़िया टेंट लग जाए के चाही। लड़की के विदाई भए के बाद ज्यों तोहार टेंट खुली हमरे दुआरे से, त्यों तोहार कुल पैसा हम दे देब। ठीक हो चाचा, तो लोगन 5 मिनट बैठा, हम एक टेंट हाउस वाले के लिया के आवत है, तोर सामने बतिया लेत है। ठीक हो भैया। चाचा बहुत बढ़िया करा, तू हमसे मिल ले, ऐसन टेंट कबो मिलबे न करी तोहें। चाचा, मैंने लिया के आइए, तोरे लड़की के बियाह में बिन नहीं टेंट वेंट पूरा लग जाई, तोहे ना बावर्ची खोजे को, ना जनरेटर, कौनो चीज तोहे ना खोजे को, खाली 50 लाख रुपया लागी। 50 लाख ना भैया, तू 70 लाख रुपया लेहा, लेकिन हमरे कौनो काम में कमी ना आवे के चाही। हाँ, 5000 रुपया बयाना दे दा। ले, तुरंते ले, पैसा बदे कौनो दिक्कत ना होए के चाही भैया। अच्छा भैया, चलत ही हम लोगन। ठीक भैया, नमस्ते। चाचा, तू चला, हम एक जने से मिले का, उनसे मिल के आइब। ठीक हो भैया, मिल के आवा। ऐसे गहकी चाहिए यार, साल भर में चार ठे आई तो मजा आई जाए। ए भैया। का भैया? अरे हमार कमीशनवा कुछ देवा भैया, 50 लाख के तोहार टेंट बुक करवाए है। इन्हें 100 रुपया देना हो भैया। 100 रुपया? तब कितना? मर्दवा, कम से कम 1 लाख रुपया दा, 50 लाख के तोहार टेंट बुक करवाए है। 1 लाख रुपया तब की भैया ना दे पाइब, इन्हें 20,000 रुपया देना, अगली बार ऐसे लेके अइबे तो 1 लाख रुपया देब। अरे हम लावत रहा बराबर, तू दे भैया खाली। ए चाचा। का भैया? चला उ जगहिया देखा जहाँ टेंटवा लागी। कवन टेंट, कवन जगह यार? कहो मर्दवा, अबहीं तू बिनहिया 5000 रुपया बयाना देके आया, हमरे बिटिया के बियाह हो। उ तो हम जात रहे, उ लड़कवा हमसे रस्तवा मिला, कहा चाचा वहीं चला टेंट लिखाई, कह दे हमरे बिटिया के बियाह हो, 50 लाख में लिखाइबा, 20,000 ओसे हम कमीशन ले लेब, 10,000 तू ले लेबा, 10,000 हम ले लेब। ओहो मर्दवा, तोहरे चक्कर में हम 10 बयाना फेर देहे। तो जा वही समझा, अब बयाना तोहरे हम ठेकेदार थोड़ो हई। बा मर्दवा।